से कहा, अब तो भेद खुलिन गए। अरे भाई, तुम इतना काहे परेशान हो? वो लड़की इस गांव में हइये नहीं है, वो गई अपने घर। यसे पंकजवा दिन रात फोने मा बतुआत है। सुनी तो। तुम बेवजह का हमारे ऊपर शक कर रही हो। मैं बुआ के पास इसलिए पढ़ा हूँ कि यहाँ सुकून से पढ़ लूंगा, वहाँ ज्यादा फैमिली है हमारी, वहाँ बहुत लॉन्ग फैमिली है। के का कहा था हमरे पंकजवा कि बेवजह पीछे पड़ी हो, कहूँ भुर्री तो नाई होए। अब वहाँ से जो कह दो उसको मैं सुन लूंगी, कोई प्रूफ तो है नहीं। इतने दिन तक तो कभी नहीं अपनी बुआ के यहाँ रुकते थे, क्यों रुके हो? ओहो, मर जाऊं मैं? हे बाऊ, बड़े गंभीर चक्कर मा परा है पंकजवा। हो मरहू कहत है। ये तो पंकजवा, यह कोई पढ़त रहे। अरे, तौने में नौकरी पौता है। चुप्पे चुप्पे सुनी पूरी बात और आगे का होत है। भुर्री तो मालूम नाई हो, दूसर के हुआ। हमको लग रहा है तुम हमको पढ़ने ही नहीं दोगी। ये बाऊ, भुर्रिये से हुआ बतुआत है। अरे, हम रोके हैं कि मत पढ़ो? हमें तो लग रहा है उस भुर्री की खूबसूरती में तुम पागल हो चुके हो, तभी इतने दिन से वहाँ पड़े हो। यार, तुम पागल हो चुकी हो, मैं नहीं। मैं कौन सा प्रूफ तुमको दिखाऊं कि यहाँ भुर्री नहीं है, नहीं है, नहीं है? हे बाऊ, ई तो कोनो दूसरे लवंडी के चक्कर मा पड़ गया हमरिया पंकजवा। अरे भुर्रा, बड़ा ईमानदार लड़का हेरे हो अपना करती बुझरो। हमार दुम्मन दोस्त मेहनत से रोए रोए पढ़त है। क्या प्रूफ दिखाओगे? मैं कुछ नहीं जानती, तुम अपनी बुआ के यहाँ से अपने गाँव चलो। तुम तो कह रही थी कि जब जॉब पा जाओगे, नौकरी पा जाओगे, तब तुमसे शादी करूंगा, और मैं अपने घर गांव चला जाऊं, उतनी बड़ी फैमिली है, मैं वहां पढ़ पाऊंगा? बस, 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 आ गई बात समझ में। अब तो पक्का है दुम्मन के भुर्रा हो गई है। लेकिन तो एक बात है, भुर्री कैसे जान पाई कि पंकजवा केहू और से बतुआत है? अगर यह होती भुर्रा तो चुगलियो कई दी। अब खाली हम और दुम्मन जान के रही कि पंकज कौनो दूसरे लड़की से बतुआत है, भुर्रा जानी नहीं पाई है। बड़ी बड़ी आफत दिखात है। ऐसा है ना, कहो तो मैं तुम्हारे पास ही चला आऊं, वहीं पढ़ूं। नौकरी, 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 नौकरी लगाई हो कि जब नौकरी पा जाओगे तब शादी करूंगी। तुम मेरा सौदा करोगी और कुछ नहीं। मुझे तो यही लग रहा कि धोबी का कुत्ता, ना घर का ना घाट का, मैं कहीं का नहीं होऊंगा। हाँ, चले आओ, यहीं बगल में रूम ले लो, पढ़ो। तुमको खाली बस शक मारे डाल रहा है। गजब निकरा पंकजवा, लवंडी पटाए बाय। तब तो कही था काहे दिना रतिया बतुआत है। हम तो दादा निहाल रहन कि भुर्री से बतुआत है, नंबर संबर पाएगा कहूँ। नो ठगिहारिन मिल गया का। अरे ऊ नहीं का, जौन गाँव भर हमार सोचे रहे तौन तू नहीं हो। ठीक है, मैं व्यवस्था करके चला आऊंगा। अरे बपई बोलावती बा, जात है पंकजवा। अब तू पढ़ी भयो कोई कटऊ मरी कटऊ। आज हम तोहरे बापे महतारी लगे फोन लगाए, तू घबराओ ना। पहले चुप्पे चुप्पे पूरी बात तो सुनी। सारा खेला चौपट कई दीस हो। हम तो सोचे रहे नौकरी चाकरी पाए जाई तो भुर्री से एकर बियाह होई जाई। चपराहे लगाड़िया 6 फुटा है। देखो बा मोटकी आई गई। अरे बापा, एको पता नहीं लगी, नहीं तो हम जान जाई। कब तक आओगे? आना होगा तो हमको फोन करके बता देना। जितना तुम सोच रही हो कि मैं पढ़ लिख कर नौकरी पा जाऊं, हमारी तुम्हारी शादी हो जाए, उससे अधिक जितना मैं पढ़ नहीं पाता हूँ, उससे ज्यादा मैं तुमसे फोन पर बात करता हूँ। और जानती हो, दुम्मन इतनी मेहनत से पढ़ रहा है, इतनी मेहनत से पढ़ रहा है कि उसको बाहर घूमते हुए अब नहीं कोई देखता है गाँव में। तब और क्या, तुम्हारे जैसा कहीं लड़की के चक्कर में थोड़ी ना है दुम्मन। काहे इतना ताना मार रही हो, व्यंग कस रही हो? हम जो कुछ कह रहे हैं एकदम साफ कह रहे हैं। ठीक है, तुम रखो, जब आना होगा तो बताना। ठीक है, रख रहा हूँ। बुआ से परमिशन ले लूँ कि बुआ मैं जा रहा हूँ नैनीताल। हाँ ठीक है, काटो। काट रहा हूँ, बाय। Bye bye. बताओ, इस लड़की के चक्कर में मेरे हाथ से भुर्रा भी निकल जाएगी। अब ऐसा कुछ करूं कि नैनीताल ये हमको बुला रही है और नैनीताल जाने से पहले मैं एक बार भुर्रा से मिलकर आऊं। थोड़ा बहुत रिश्ता भुर्रा से लगाना जरूरी है। ये तो सारे हो, देखो जाए भुर्री से मिले। कोनो ऐसा रचना रची कि सार जाए ना पावे मिले, नहीं तो भुर्री कपनाई ली। हमरे दुम्मन का का हुई? सार जाए ना पावत तो नीक रहा। हाय रे दादा, रे दादा। हो देखो, अबहीं जाई भुर्री से मिलाए। एक सांस मा दुई दुई मिलिक पटाए है। हरिया सोचत है भुर्री ना हाथे से निकरे, हरिया कोनो लवंडिया। जा ये त पंकजवा, तोर इतना बड़ाई करन भुर्री के दादा से। कहाँ मिलूं, क्या करूं, भुर्री कहाँ रहती है, तो कुछ पता नहीं है हमको। अच्छा, आइडिया दिमाग में आया। बुआ के फोन में भुर्री के पापा का फोन नंबर है। दूसरे नंबर से कॉल करूं और जब उसके पापा उठाएं तो कह दूं, "आप किस जिले से, किस गांव से बोल रहे हैं?" और जब वो बता दे कहां से बोल रहे हैं, बस मैं कह दूं, "अच्छा रखिए, रॉन्ग नंबर।" क्या आइडिया पाया। सारा आइडिया में तो हेरत हो तू। काव सोचन, काव निकरा पंकजवा, आज तो हम खाना नहीं खा। बड़ा टेंशन दिहिसी। बताओ, वो लड़की नैनीताल से फोन की, हमको बुला रही है, और जब मैं नौकरी नहीं पाऊंगा तो मुझको लात मार देगी। इसीलिए सोच रहा हूँ भुर्रा से रिश्ता लगाना ठीक है। जाऊँ, फोन नंबर पा जाऊँ भुर्रा का, ले आऊँ, कभी कभी भुर्रा के पास फोन लगाकर हालचाल ले लिया करूंगा। लेकिन तो बड़े अफसोस की बात है, कैसे मिलूं, कहाँ मिलूं? पता तो हमको चली जाएगा जिले और गांव का उसके पापा से। अच्छा, एक आइडिया मेरे दिमाग में आया, सीधे उसके कॉलेज पे एंट्री करता हूँ। हाय रे बपई, पंकजवा कहा तो ओकरे कलेजवा में जाब, करेजवा में हली। अरे हो देखो, स्कूल में पहुंच जाई। यार, जब तू पहुंचे कोशिश करत हो तो हमरे लोग पहुंचे कोशिश करब, घबराओ ना। चलूं मैं, नहीं तो बुआ शक करेगी। वैसे हमेशा ये फोन करती रहती है और बुआ सोचती है कहाँ बात कर रहा है। अब तो भुर्रा को ब्लैकमेल करना बहुत जरूरी है। नौकरी मिल गई तो गर्लफ्रेंड से शादी करूंगा, नहीं नौकरी मिली तो भुर्रा से शादी करूंगा। क्या आइडिया है। का होई दादा? अरे बाप, अबहीं मोटकी मौसियवा नाई गए। यहाँ से डोलती तो हम उतरे। तो पंकजवा अइसन मुडवा खराब किहिस कि काव कही। जा मोटकी जा, लागत है ये अइसे रहि जाई, मार लइ जाई दुम मनवा बाजी, नाई पढ़ लिख पाई। पंकजवा जस हम्मे भूजिस तस केहू ना भूजा। गई।